अरे बड़ा मजा आया हो, बड़ा मजा आया। बनवरिया का जब चुतिया बनाया, बनवरिया का जब चुतिया बनाया। हाँ, बड़ा मजा आया हो, बड़ा मजा आया। बनवरिया का जब चुतिया बनाया। बनवरिया का जब चुतिया बनाया हो, बड़ा मजा आया, हाँ, बड़ा मजा आया। अरे 1.5 लाख रुपया, हाँ भैया, 1.5 लाख रुपया कई चूना लगाया। बड़ा मजा आया भैया, बड़ा मजा आया। बनवरिया का जब चुतिया बनाया। अब दारू मुर्गा खाएंगे, रोजै मौज उड़ाएंगे, ठीक है? हाँ, दारू मुर्गा खाएंगे, रोजै मौज उड़ाएंगे, ठीक है? छेदी काका, अब तो जान लियो मजा ही मजा बा अपने सबके। हाँ बे सुखवा, अब तो जिंदगी जान लियो संवर गई अपने सबके। अरे 1.5 लाख के चूना लगावा गा है बनवरिया सारे का। अब यही 1.5 लाख रुपया में जान ले बे सुखवा, अपने सबके पूरी जिंदगी कटि जाए। हाँ छेदी काका, आज जाना अपने सबके बदला पूरा होइगा, बदला। बनवरिया सार अपने सबका बहुत धोखा दे रहा। आज ओकर बदला पूरा कइ लिया गा। अब जाए करिया हमार ठंडा भा। अरे सुखे बेटवा, अबहीं बदला पूरा नाय भा बा, अबहीं बनवरिया सारे से और निपटे के बा। हाँ छेदी काका, सही कहत हा। अबकी तू कौनो जुगाड़ लगावा जाना हो काका। छेदी काका, यस कौनो जाल बिछावा ना कि बनवरिया सार वहाँ फंस जाए तो निकल ही ना पावे बहिरे। अरे बेटवा, हम कवन जाल बनाई? हमार नाम खुदई छेदी बा, जलवा में छेद हो जाए तो सार निकल जाए बनवरिया। अरे यार छेदी काका, ई मजाक वाली बात नाय करत हई, सीरियस कहत हई हम। अच्छा अच्छा, ठीक बा सुखे बेटवा, पहिले दरुइया पियो सारे, ओकरे बाद प्लान वलान सोचा जाए। अरे पियत हई छेदी काका, अरे दरुइया न पिया जाए तो जिया कैसे जाए? लाई चला हो, लाई चला भैया बुलडोजर, लाई चला, गिरा सारे सुखवा का छेदी घर। अरे छेदी काका, ई का आवत बा हो तोहरे पिछवा घरघरात? कहाँ बे सुखवा? अरे वाह देखा, वाह पिछवा छेदी काका। अरे मोरी मैया, ई तो सार बुलडोजर आए। बुलडोजर? कहो छेदी काका, बुलडोजर बाबा तो ना जान गए अपने सबके बारे मा? अरे दादा, अब का हुए? ले चला हो बुलडोजर वाले भैया, चले रहा, बढ़ाए रहा, बढ़ाए रहा आगे। अबे सुखवा, ई तो सार बनवरियो आवत बा बे। अरे छेदी काका, बनवारी जान तो ना गए सब अपन पलनवा? हाँ, गिरावा इन्हन के सारेन का घर। वो छेदिया वाला घर, बुढ़वा वाला, वो सारे गिरावा। अरे का भवा बनवारी बेटवा, का वा ई सब? अरे का होइगा बनवारी भैया? अरे अबहीं पूछत हा का होइगा? नकली सोना बेच के सारे 1.5 लाख का चूना लगाए खा, कहत हा सारे का होइगा? कवन नकली सोना भैया? अरे वो असली सोना रहा, प्योर 24 कैरेट खरा। हाँ बेटवा, अरे उ सुखवा के माई के खानदानी निशानी रही। अरे उ सोने के एकदम हंसुली रही। हाँ भैया, हंसुलिया एकदम प्योर सोना के असली रही। खुद तोरी ऐसी तैसी, सारे हमें चूतिया बनावत हा। तन्हन के सारे पूरा पोल खुली गई बा, तोर मेहरारू सब बताए दीस हमसे। ओह रे मोरी माई, हमार मेहररुआ कहाँ पहुँच गए तोहरे घर? सारे तन्हन के एतनी हिम्मत, एतनी बड़ी साजिश। बनवारी पांड़े सारे 1.5 लाख रुपया तन्हन सारे ऐंठ लिहा। ये देखा, लेग पीस चलती बा, इंग्लिश वाली दारू चलती बा, कुतरी ऐसी के तैसी। सारे बनवारी पांड़े के रुपया सारे हियाँ दारू मुर्गा चापत हा। अरे हमसे दुश्मनी लिहे आ तन्हन, आ सारे तन्हन का हम बर्बाद कर दिया, बर्बाद। देख सारे हमार पावर विधायकी के। ए बुलडोजर वाले भैया, गिरावा इन्हन के सारे के घर एकदम चकनाचूर कर दिया। एक्कौ ईंटा, एक्कौ दीवार रहे के ना चाहिए, सब तहस नहस कर दिया। अरे भैया, काहे घरा वरा गिरावत हा हमार? अरे बड़ी रुपया लगाए के बनवाए ही बेटवा। अरे बनवारी भैया, माफ कर दिया, घरा ना गिरावा हमार। अरे इहे एक ठी घर बचा बा हमरे बनवारी भैया। अरे गिराए देबा तो कहाँ रहब? कहाँ रहे हमार मेहररुआ, कहाँ रही हमार गेदहरवा भैया? अरे माफ कर दिया बनवारी भैया, अरे माफ कर दिया भैया, घरा न गिरावा हमार। अरे गलती हो गई बेटवा, गलती होइ गई। बनवारी बेटवा माफ कई दा, गलती होइ गई। अरे तन्हन का यही जन्म में का, हम सातों जन्म में सारे न माफ करब अब। जवन कांड किहे आ ना तोन्हन सारे, अब ओकर अंजाम देखा सारे, बनवारी पांड़े विधायक के पावर अब देखाउब सारे। गिरावा हो एन्हन के घर सारेन के, चलाओ बुलडोजर। अब बनवारी पांड़े बनिहैं बुलडोजर बाबा। हम बनब मायावती। या देखा, ये कहाँ से आइ गइन सुलोचन के माई? आहि रे मोरी मैया, हियाँ देखा, हियाँ तो दारू पार्टी करत है ना, हैया काटै। अपन रुपया लूट के दारू और मुर्गा हियाँ चलत बा। चुलबुला के बप्पा, इन्हन के छोड़े ना हैया काटेन का। घर वाले बुलडोजर चलाइ दिया घरे पे इन्हन की। ए भौजी, ऐसा ना कहा। अरे, गलती होइ गया, हमसे माफ कइ दिया। अरे दुलहिन, अब तुहिन बचावा हमरे सबका। अरे हमरे सबके घरा ना गिरवावा हो दुलहिन। अरे कहाँ रहब, बेघर होइ जाब। अरे भौजी, गलती होइ गई, माफ कइ दिया। ए बुलडोजर वाले, तोहरे सब देखा ना राजू, चलावा जल्दी जल्दी बुलडोजर, इन्हन के घर सारेन के गिरावा भड़ाम से। अरे भौजी, माफ कइ दिया। अरे भौजी, कहि दिया बनवारी भैया घर ना गिरावे हमार। हम तोहार नौकर बन के रहब भौजी, जवन कहबू तवन करब। झाड़ू पोछा लगाए दियब, बर्तन माज दियब, तोहार कपड़ा धोए देब भौजी। अरे भैया, कहि दिया कि घरा ना गिरावे हमरे सबके। अरे भौजी, कहबू तो गोड़ो हथवा मीज दियब भौजी। अरे माफ कइ दिया भौजी, गलती होइ गई हमरे सबसे। अरे दुलहिन, माफ कइ दिया, माफ कइ दिया दुलहिन। अरे दुलहिन, हमरे सबके जिंदगी अब तोहरे न हाथे में बा। भौजी, तुहैं तोहरे मोटाई कसम, तुहैं तोहरे गोराई कसम। भौजी, माफ कइ दिया, माफ कइ दिया। दुलहिन, माफ कइ दिया, नाहीं त हम सराप दइ दिया तो जौन इतनी मोटानी है ना, दुबराई जाबू, दुबराई होइ जाबू, लकड़ी हमार सराप लागी जाए तो। हाँ दुलहिन, हमार सराप अगर लाग जाए ना, जौन गोरहा रहू करिया होइ जाबू चुरैल, तोहार सारी सुंदरई माटी मिल जाए। अरे छेदी काका, सराप ना दिया हमें, सराप ना दिया। अरे मोटकी, तै काहे डरात हइस रे? उ सार बुढ़वा चढ़ाए बा, कबोधन करत बा। बुराई कहत हई दुलहिन, हम सराप दइ दिया तो भसम होइ जाबू। अरे नाही छेदी काका, सराप ना दिया, सराप ना दिया। अरे हम माफ करत हई, हम बुलडोजर लगवाइ दिया थई, तोरे सबके घर ना गिरे अब। अरे बुलडोजर वाले भैया, रोक दिया, रोक दिया बुलडोजर, गिरावा ना इनके सबके घर। अरे बुलडोजर वाले भैया, तू रोक दिया, सुखो घर ना गिरावा। अरे मोटकी तो पगलाइ गए है रे का? अरे चुलबुला के बप्पा, हमें सराप ना लिया के बा। हमें अपन मोटाई ना घटावे के बा। अबे सुखवा, लागत बा मोटकी फंस गए अपने सबके झांसे मा। आ छेदी काका बहुत बढ़िया दिमाग लगाए, हम माने के परे। पीछे करा भैया, पीछे करा बुलडोजर, घर ना गिरावा इनके सबके। या तोरी मेहरारू, तई कहाँ से हियाँ आइ गए काहे? अरे भौजी, तू बहुत महान यहा, बहुत सुंदर यहा। अरे दुलहिन, तू विश्व सुंदरी या सुंदरी। जितना सुंदर तू देखे में लागत ही, उतना सुंदर तोहार मनऊ बा। अरे छेदी काका, भगवान हमें सुंदर बनाए ना है। हाँ भौजी, माने के परे तोहार मुँहा एकदम जैसे फूल लागत, फूल। अरे फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है, रंग तेरा देख के, देह तेरी देख के, हथिया भी परेशान है। रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, गदहा भी परेशान है। अरे तोहरे सब इतना तारीफ करत हा हमार, हमें बहुत नीक लागत बा। ए मोटकी, इन्हन सारे चूतिया बनावत है तहिका, झूठ मूठ के तारीफ करत है। का कहत है? झूठ मूठ के ऐसे तारीफ करत है? हैं? एके मतलब हम सुंदर नहीं है? तोहर दिमाग खराब हो गया बा? जब देखा तब हमारे सुंदरता से ये जरा करत ही। अरे मोटकी, ते समझत ना है, इन्हन सारे समझावत है तहिका। अरे नाही भौजी, एकदम सही कहत है हमरे सब, राम धे तोहार कसम। अरे सच कहें तोहरे आवन से हमरे, सच कहें तोहरे आवन से हमरे गौआ में आइल बहार भौजी। जब से पड़ा तोहर पौआ यही गौआ मा, हाँ, जब से पड़ा तोहर पौआ यही गौआ मा, तब से भैंसिन का ना भवा बोखार भौजी। अरे सुखे भैया, इतना तारीफ ना करते तोहरे सब। अरे दुलहिन, तारीफ लायक हइये यहाँ, काहे ना करी? देखत हा भैया, एकदम बैलरिन बा यहाँ मोटकियो। एना सारे एका पड़िया भैंस बनावत है, लेकिन एका बहुत मजा आवत बा।